अरे हमसे भिड़बा दादा, सीधा ऊपर जाबा, कोर्ट कचहरी बाद में 108 पे लद के जाबा। ए! का है रे? सुनत है? सुनत ही, बहिर ओहिर ना होई। का है बताओ? करवा चौथ के सामान लियावे के बा। पर्ची में लिखे है, बोलत है। अच्छा। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। चला बोलत है। सुना, ध्यान से सुना। हाँ, बताओ। चाँदी के पायल, आ 5000 के साड़ी, सोने के हार, कान के झुमका सोने के। और अभी तो रुको। अब मेकअप के सामान। ए सुन, इतना बवंडर बिदू, हमरे पैसा नाहीं न, ठीक बा? जा अपन काम कर, चो मारिक तई। पैसा नाहीं बा? नहीं। अच्छा ठीक बा, दूसर का पर्ची निकालत है। और अभी तो रुको। जौने में कम सामान रहे वही बताओ हमें। ओहमे दुई सामान लिखे बा। हाँ, तो वही दुई सामान अउबे करे। हाँ, बताओ। दुई बोरिया सीमेंट, और एक नीला ड्रम। पगलो, हम मजाक करत रहे। हले तई, ले जवन बा। हाँ तो। टेंशन नाहीं ने। ले कुल ले। और सुन, अगर कम पड़े ने, बताए, कौनो दिक्कत नाहीं ने, हम तुरंत देबै। चलो, हाँ। ठीक बा। हाँ, हाँ, जा, जा तू, जा लेके, जा अपन खरीद ले, जा, जा। जा, टेंशन नाहीं ने, जा।